का बताई, इन्हन के इतना कहे रहे कि सुबह सुबह एकदम तैयार होइ जाए, लेकिन का करबा, तैयारो ना होइ पाउतन। जल्दी फोन लगाई पहिले। बॉस नमस्ते। कहाँ जात है? बराती जात है का कथन? नाही, ई तो बॉस तोहई बुलाए रहा ना, कहा चले के बाटे टूर पे घूमई। हाँ, तो ई ना हम कहे रहे कि तोहई बराते जाए, कि तो जैसे जना बराते जात है। बराते? और एक मिनट, ई कैसन एक ओरी तोर चश्मा में सिसवा ना है, एक ओरी हौ? बात आ दुनो में। हम आन्हर हई ताई, ई का हौ? अरे, जल्दबाजी में टूटलका पहिन चला है बॉस। जल्दबाजी में? अरे, ओन्हन कहाँ है? हमें का पता बॉस, डांटता था, ऑफिस में डांटता था, यूं डांटता था, हमें का पता? तो तैके कहे रहे कि सुबेरे जल्दी उठा, जल्दी चला। अब ओन्हन के अगोरी हम 1 घंटा ले। हम का जानी बॉस? हम का जानी? फोन लगाओ, अपने फोन से लगाओ, लगाओ, ओके बुलाओ। कहे रहे आज सुबेरे सुबेरे चले के हुए, इन्हन लेट करत हन, का बताई। टन टन, बॉस बात करी, बॉस। अपना ना बात कर सकत हैं। हेलो, अबे साहब सुहब छोड़, तैके कहे रहे कि सुबेरे 9 बजे, 9 बजे ना रे, कई बजे कहे रहे? 7 बजे ना, हाँ, 7 बजे, 7 बजे आवे कहे रहे, 10 बजे जाता भाई, कहाँ है? अरे तो हाथ आवत नहीं रस्ते में भाई, चल रहा फोन, जल्दी आओ। हाँ, रुक। आवत रस्ते में हो गई। ई कहत है, के के कहे रहे हैं? टन टन के और काजल मैडम के। हाँ बॉस, बोला। आ गए ना, अब चला। के के कहे रहे हैं? काजल मैडम के। अरे बाप रे, चल, अच्छा, चल, चल। ए बॉस। हाँ? जब तक वो नहीं ना, हम ना जाब। काहे? के बिना मन नहीं लागी हमार टूर पे जाए के। तैके पता हो कहाँ चलत हई हम? नहीं। पागल सारे, पहिले उहाँ चला हो, इतना रहस्यमयी जगह लिया चल रही। पहिले हम सब उहाँ चली, अब तैके बता देते खोल के कहाँ चलत हई। कहा थी बॉस, का उहाँ काजल मैडम से बढ़िया बढ़िया लड़की हुई ही? पहिले सुन, जौन हम बोलत है, वो सुन। दादा और बाप और वगैरह वगैरह के मुँहे से सुने होबे रहस्यमयी झील। कैसे जी? हम बॉस जात है घरे, बड़ा काम। अरे, पहले पूरा बतिया सुन। हम ओकरे पीछे ना जा बॉस। सुन, सुन, हम ना जा। रिसर्च करे है रात भर, कितना हम रिसर्च करते रहे रात रात भर, तै के रोकत रहे, तै के ना पता है। दादा के जब हम बैठ के मीजी रात में ना, दादा हमरे एक चीज समझावे, हर जगह चला जाए बेटवा, लेकिन रहस्यमयी झील के चक्कर में जिन पड़े, काहे से कुहाँ एक बहुत भयंकर डाइन बाटे, एक एक आदमी गायब कइले आवत है। चूतिया, हम रात रात भर तै के रोक के एक्स्ट्रा ओवर टाइम काहे ऑफिस में हम रोकत रहे, पता ना होए तै के। ना। उही बिना उहे रिसर्च करत रहे, कोमा का रहस्यमयी है, ओमा भूत प्रेत कुछ ना हो, खाली वही डर के सब, जैसे उतनी बड़ी बड़ी पहाड़ और झील रहत है ना, ओके के पार ना कर पाओ तब है। और अगर हमने वहाँ पहुँच गए तो जान ले, वहाँ झील में नहाए के बाद ना, जानते का हो, हमने ऐसे हमेशा हमेशा रही। ऐसे न रह जाबा, मर जाबा। पागल है का? अच्छा ही बताओ, तै ना चाहत है जिंदगी भर ऐसे जवान रह जो? चाहत है। बॉस बहकावत है, बॉस। जे नहाए सो मर गए। शांत रहो। पागल रहो। अच्छा ही बताओ, ई देह सारे बुढ़ाई खत्म हो जाबे, कौने काम में आए? हैं? अगर का चाहत है, जवान हो से पहले ही मर जाई हमसे? नाहीं, अम्मा नहाए से जिंदगी भर ऐसे रह जावे, समझौते रह के। बॉस, अच्छा ही बताओ, अगर ऐसे जवान रहा, तुम्हार बियाह फिर एक होई? एक ना, तो 100 ठे बियाह करते हैं। तब कहा थे, तब अपने दादा के न्याय बुढ़ाई के हागा मूत अपने धोती में। एकदम ना चाहिए, ऐसे जवान जिंदगी भर रह जावे। जानते हैं। अब हम चलब। हाँ? पहले अब हम चलब, बॉस। पहले सुन ले हरिया, हमरे दादा का बतावत रहन जानते हैं, ओमे जे जे नहात है ना, वो नपुंसक होइए। तोरे दादा कुए गाड़, तोहर दादा कहा तो झूठ। अब हाँ, चलब। ई न जाई, जवान न रहे, हमने जवान हाँ, हाँ, हम जवान हो, दो चार ठौर बियाह करब, और का अपने दादा के न्याय बुढ़ाई के हम धोती में थोड़ी को हागब। ना, 100 ठे करे, यही बकवास जिन कर, चल आगे। और केहू ना बुलाए है ना? काजल मैडम का होई तब बॉस, तो रास्ता थोड़ी कट जाए, तो उनका देखे के बाद ना, उनका काजल, उनका लिपस्टिक, उनके ओके बताए है कि हम सब कहाँ जाते हैं? हमें खुदे नहीं पता रहा। कहाँ मिली है वो? हाँ, आवत हो, यहीं बताए रहे हैं। अच्छा यार, ओकरे चक्कर में हमहू का बताई, ओके काजल मैडम रहे, जाए दे ना, तब चल जाए। समझाए रहे। आइए। मैडम, नमस्ते। नमस्ते। का देखत है बॉस ऐसे? बैगन। एक चीज बताई, बॉस बोल के कुछ ना, बॉस जिन बोला करा। और ई इतना बड़ा बैग कहाँ ले जात है? अरे बैग वैग ना लेके चलबे तो वहाँ का हमें केहू दे का खाए पिए के? हमार कपड़ा बाटे, मेकअप के सामान बा और खाए पिए वाला सामान बा। हम है ना तोरे लिए, जवन तू कहबू कुल हम तोहे बदे लाएब। खरगोश मार के लेके आउब, सियार मार के लेके आउब, एकरे बाद चूहा पकड़ के लेके आउब, कुल भूज भूज देब तोहे। अरे हम डिस्कवरी चैनल के काउ कहत हन ओके, का नाम है ओकर? बैगन। अरे नमो ना छोड़ा ओके, उ ना होइ गया है कि कुल मार के खाई नहीं बे। हाँ। समझा? ए, बॉस, लेकिन जंगले में सब जात हन, देखत हन, तू भूज भूज खात हन। अब चुप रहो। उ आदिवासी खाए। चला, चला, अब देर जिन करत जे, चला। हाँ, चला। हाँ, ई कहत रहे ना, अब चार जने ज्यादा ना हो पाऊँ। बॉस, हाँ, हमहू चलबै। अरे यार ड्राइवर, तू कहाँ जाबा गड़िया के देखे? अरे बॉस, रोज तोहार गड़िए हम देखत रहत, हमहू के जवान होए के शौक लाग बा, ठीक बे? हमहू के लिया चला। के बताए रह जवान हो जात है? के बता रहा? तू ही तो मैडम से बतियात रहा। और कुछ ना सुने रहे ना? सुने, उ कुल छोड़ा बॉस। दे जात हूँ का? अरे और का, हमहू जवान होई चाहत है, हमहू जवान नहीं होई। तो जो घरे तो नहीं, तब मैडम जवान रही तो हमहू नहीं जवान बनब ना, हमहू। अरे सारे, तुन्हन मैडम से ज्यादा तुन्हन के लगाव हो गए और अपने जवानी से ना लगाव हो गए। जवानी से लगाव हो। जवानी से लगाव हो, तबे हमहू। अभी जिन बोल रहे कि जवानी से लगाव हो गए। अब जाते से बोलो, एहराव तू पहले। इन्हन से ज्यादा तू चिपक के जिन रहू, जाना तू हमार तोहर बात अंदर के हो ना, तो हम बॉस, तोहर बात अगर अंदर खाओ, तुम्हारे बात इनकर बहरे खाओ। चलो, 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 आओ, आओ, बहरे, आओ, चलो, चलो जी। अब शांति से हमार बात सुन ले जा सब जने। अब यहीं से जंगल के रास्ता शुरू होत है, रहस्यमयी झील के, ठीक ना? तो एक दूसरे के हाथ पकड़ के और देखत कि आगे पीछे चलत जाए, काहे कि खतरा कुछ भी हो। अब है ना, हम इनकर पकड़ ले, तई हमार पकड़ी, ठीक ना? अरे अगवा यही है, नहीं तो पकड़ा नहीं तो सुन पहले, यहाँ मजाक ना होता, ठीक ना? एक दूसरे के देखत के चलत जाए, काहे कि खतरा बहुत हवा आगे, ठीक ना? हाँ बॉस, ये हम कहत रहे, बहुत बड़ी डाइन, बहुत बड़ी चुड़ैल रहत है, एक देख के सबके गायब कर देत है, एक एक जने गायब करे। पगला ही है का? पहले पूरी बात सुने कर, डाइन भूत नाहीं हम कहत है, यहाँ जानवर, जंगली जानवर के बात हम कहत है, समझे? बॉस, मुँह और ये एक बात करे, करे, फच फच थूक देत हूँ। तै हाथ एकर पकड़, तै ओकर पकड़, तू आवा। इनकर ना, हम इनकर पकड़े है, चल आवा, आवा जा, आवा, आवा तुम, आवा। ध्यान से, ध्यान से आवा जा, ध्यान से। हमार पटवा बच जाता है। आराम से आवा, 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 चला, आवा। हे भूत महारानी, हम कुछ ना करे है। ई हमार बॉस लियाए के हन, उन्हें चारों मिले लियाए के हन। इन्हन जवान हो विदा आई हन। हम कुछ ना, अगर मारे को तो नहीं, नहीं, हमको छोड़ दे। अरे, अरे, तोर बॉस नहीं हम। बॉस नमस्ते। पगला है का? ए बॉस, हम जात रहे ना ते कौनो ऐसे पिछुआ से ऐसे लाग सन्नस गएन है, वो हम देखत रहे कौन गए इतना तेजी से। पागल, तोहरी बिना ई डरपोक हम देखबे ना करे। चल जल्दी से, उन्हन को वहाँ खड़ा कर, तक कहे हाथ पकड़ के चलना। यही आते बॉस कहत रहे, जिन चला, जिन चला। चल, चल, पहले आओ। चल, आओ, आओ, जल्दी, जल्दी। बॉस, ई तो झिलिया सुखाई गई। अरे, सुखाई नाई गई, गढ़ा है, देखा ना है? तब एका पार के चले पड़े बॉस। हाँ, यही तो समस्या है, यही कुल के नाते तो ना जाए पावत। अरे हे, आगे, आगे, आराम से, आराम से, कुछ सोच समझ के चले के है। मैडम तो थामे भी डाल दे। हाँ, हाँ, पकड़, हाँ, चलो। 2 मिनट रुक जा बॉस, हमार बैगिया। बैगिया? हाँ, ला, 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 तो बैगिया। बैगिया, ए, ए, उठा, उठा, उठा। दे, दे, जल्दी करा, इतना लेट ना, चलो। चला, धीरे से उतरू। ए, हाथ पकड़, हाथ। हाथ है पकड़े और कुछ नहीं, हाथ, एक डर हाथ। लागत है। नहीं, एक हाथ दे, हम बताओ, हम पकड़े। दे, दे, दे। हाँ, चलो। चलो, आराम से, आराम से, आराम से। पकड़े ही बॉस, पकड़े ही। हाँ, आराम से, आराम से। धीरे, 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 धीरे। अब हाथ, हाथ छोड़ दे अब। रुक, ए, अरे, अरे, अरे। अरे हे, सीधा लगी, रुक जाओ। ले, बैठ, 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 बैठ। चल, चल, आगे, आगे। अरे यार, देखा कि कपड़ा हम पता नहीं क्या करत। अरे, हे। हाँ बाबू। चलो, आवा, आवा, आवा। आवा, चलो। ना, ये खाना वाना खाए। चलो भाई, बहुत दूर चले को, जल्दी जल्दी आवत जा। हमसे कई जने रहे? हम, भगई, काजल, बॉस, और ये ड्राइवरवा कहाँ आ गया? भगई सही कहत रहा, ये जंगल में चुड़ैल रहत, और प्रेत आत्मा रहत, ड्राइवर गायब। अरे भाई। एक मिनट। कौनी कहीं चले? अब बताई गई एक बात। हाँ बॉस। उन्हन तो मिलत हन। हम का जानी बॉस? अरे कतौ हुइहैं, मान ला, कुछ। बॉस, यही के नाते कहत रहे, देखा चुड़ैलिया गायब कइ देस। हम जानत रहे रूहानी शक्ति बा, ताकत भी है, उहे गायब करत है। देखा। फिर चालू होइ गए, तै के कहत है कि यहाँ जंगली जानवर है। आखिर टनटनवा ड्राइवरवा गए कहाँ? बॉस, सोच ले एक बार, अबो भी रास्ता बा, लौट चला बॉस, बचबा ना, नाही तकरे आगे जाओ, बचबा ना। हमार दादा इसी नाते कहत रहे। बॉस, तू पागल का है, हर ओर सन सन नहीं रहता। पागल है का तै? एक मिनट, हमें कुछ एहसास भय है। बॉस। हम यही से कहत रहे। एक मिनट, धुआं कैसे निकलत? एक मिनट, आवा जल्दी जल्दी आगे निकला। अरे अरे, एक मिनट, एक मिनट। बैठ जा, बैठ जा, बैठा, बैठा। बॉस, अब ना बचा, अब ना बचा। ये लेकिन वो अचानक में धुआं कैसे उठे लाग रे? उहै चुड़ैलिया रही, उहै डाइनिया रही। अरे। कैसे खड़ी होइ गई? बैठा, बैठा। खड़ी ना भी, बैठत है। तोरे चक्कर में हम यहाँ चली आए, सोचे जवान होइ जाबई। हमें यही तू कहत रहा कि तोसे प्यार करी थे, हम अपने संगे संगे रखबई, जवान होइ जाबू तो जिंदगी भर हम सब बुढ़ाबे करबई, अपन जिंदगी भर चला। अच्छा, ई बतावा, हम कहे रहे तोहरे साथे रहाई के, अब हाँ हम अकेले आई, जवान होइ जाई, तो तू बुढ़ाई जा, तू ई नाते सोचे तोहू के लइ चलब, जवान कर देबे। चला, इहाँ जवान होए से पहले हम सबे बुढ़ाए से पहले ही मर जाई तब। अरे, अब जाए दे तू, ई कुल बात जिन करा। ई कुल बात जिन करा, अब झूठे तोहरे जगह हम चली आई। अब रोवा जिन तू, अरे शांत रहा, अब चल थई लौट चला अब जाने। हमार सपना टूट गया, हम जवान उड़ाए में बहुत सिर्फ तोरे चक्कर में हमारी कुल बा। का हमरे चक्कर में रे? हम सोचे रहे कि जवान होइ जा तो काजल साथे हंसी खुशी बिताए, बिना शादी बाबू के लड़के नाम करे, इनकी बियाह करे, इनके साथ में दूजे लुल्लू पुल्लू होवाए, खिलाए, वैसे ऐसे कहीं खाना बना के लाई। तू बहुत प्यार करत हू का? तभी का कहा था? अब सपना सजा रहे, इनसे बियाह करे, प्रपोज करे वाला रहे 2-4 दिन में। क्या बोलते हैं? अरे तो सरऊ, बोसाई के माल मिली रही तो है, हाँ? तो का तो है यही, हमरे माल मिली रही, पटावे मिले बॉस। अरे सारे तुन्हन तो हम झूठे तोहरे चक्कर में चली गए, भले यही संगे कहीं, हाँ? ना केहू संगे ना करबे, लेकिन हम अकेले रहिले, वही ठीक रह, झूठे तोहरे संगे। अच्छा, ई बतावा, हम जहाँ भी जाए तो तुहें लियाइ जाए, ठीक नाते न। अब अगर हम अकेले जवान होई तब उतना ठीक रहा। बॉस, एक चीज बताई देई, तो अगर दिने दिनाते निकल लेबा तो बच जाबा, और अगर दिनाते नहीं, रात हो जाए तो ओकर शक्ति बढ़ जाए और तेज। हमेशा खोर हेर ले बॉस। हाँ, खड़ा हो, खड़ा हो, भाग चला यहाँ से। हाँ, खड़ा हो तुरंत। सरवा, जवान होए के चक्कर में, इनके सबके चक्कर में अगर हम पड़ी न होइत ना तो आज अब अपने घरे जाई। अरे तू चला, हाथ जोड़त है, जवान करे घोर कैलू, घरे पहले पहुंचे तुरंत अभी। और अगर बच जाओ ना, सिर्फ हमसे बियाह करू, बॉस से जिन करू। हाँ, तो वही करब। अरे, चल, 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 उठा भाई। हम चल, हाँ, हाथ पकड़ाओ, हाथ पकड़ाओ, जवान होए के चक्कर में, इनके सबके जवान होए के चक्कर में हम पता चला यहाँ से लाश बन के जाई तब अपने घरे। जल्दी जल्दी निकल लेई, नहीं तो छोड़बो न करे डाइनिया हमें। अरे, करे। अरे राम रे, देखो तो जंगल से बाहर निकाल। हाँ? काजल कहाँ गई रे? हमें का पता बॉस, तू तो कहा हाथ पकड़ाओ, हम हाथ पकड़ा दिए अपन। क्या बोलते हैं? अरे सारे, हम तोर हाथ ना पकड़ावे कहे रहे, हम तो काजल के पकड़े कहे। अरे सारे, तै छोड़ दे का नहीं? ले गया नहीं, मतलब चुड़ैलिया ले गई। बॉस, एक चीज बताई दी, हम तू बच गई, चला भाग चली। अब हम कभऊ ना आइब। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। अरे एक मिनट, एक काम करना, इहे मंत्र तो याद करे रहो, चल देखी कई जाने काजलवा वही घूमत होई। अरे वही हमार लाइफ। अरे हाँ बॉस, दादा हमार बताए रहे हैं, जब वो चुड़ैलिया आई जाई, एक्कै मंत्र मारे, हमें मंत्र बताए हैं दादा हमार। बताए हैं ना? हाँ। तब चल, चल, नहीं तू हमार जान हू, चल जल्दी चल। बॉस, हमें एक बार आशीर्वाद दा, अब हमरे पास उ मंत्र आइ के बा। चल, आशीर्वाद ले चक्कर में। चल, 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 दौड़, दौड़, दौड़। आओ। हट, बॉस, निकल, कहाँ है कहीं? तोके तिनका तिनका मिटाई देब, अपने दादा के मंत्र लेके आई है। अरे चुप सारे, पहले जेके हेरे आई है, ओके हेर, कहाँ गई? नहीं, ड्राइवरवा खाए के, हमरे दोस्तवा खाए के, टनटनवा हम ओका नाश कर देब। काजल मैडम, मतलब हमार प्यार खाए के, ओका हम चुचिंदा, ओ काजल! काली मार के भुस्स कर देब। एकदम छोड़ब न बॉस ओ ओका। काजल! निकल जहाँ होई। जंगल, जंगल नाश कर देब। चुड़ैल मैया का भूत। कहाँ है तो के चलाई ना। पहले तो काजल, ये था। एका हम जंगल झाड़ी में हेर हेर के मारब, जहाँ चुड़ैल होबू, तो चुड़ैल हम चुड़ैल बनाई देब। तोहार एक आध गोटे बियाह कराई, तब तो नाश करवाई देब हम, समझू? ये तो कजलई थइन, कजलई मैडम थइन। कहाँ रहो इतनी देर से, तोहसे कहते? अगर चुड़ैलिए देखाई तो बताओ, ओकरे ऊपर हम ऐसन मंत्र मारब दादा वाला, वो भक से जर के राख हो जाए। क्यों रे? मैडम देखा, हम तोहार इज्जत कही तुम्हारा जिन। ढेर बोल जिन सर, तो मुँह कहाँ हवे एकर? ए बॉस, ना मुँह बाटई, ना पीछे पिछवाड़ा बाटई। एकर मतलब वही भूतवा हो। मंत्र पढ़ भैया, मंत्र पढ़, हाँ, मंत्र पढ़, मंत्र पढ़। रुक जा। हाँ, पढ़, पढ़, पढ़। लेकिन एक मिनट, उस्ताद, बॉस, इधर आओ, बॉस, इधर आओ। हम तो मंत्रवा भूल गए। अरे, मंत्र भूल गया। अरे, मंत्र भूल गए। नहीं। ये मंत्र पढ़े जात रहा, हम तोहे कुछ ना करे जाते, हमें जाए दे। नहीं, नहीं, हम कुछ नहीं। हमें भड़काए बॉस ले आए करें। हम नहीं, ये कहें चला, हम बताओ थे, ये कहें चला झील मा, ओमे नहाए लेबा, जवान हो जाबा। अब ये कहें हुआ है, हम बता रहे चुड़ैल देवी हैं। चुड़ैल, हाँ, गोठ रखी। मोए, मोए। मोए। ये तो मोए, मोए वाला करत बा। चल, देखा, भाग, चल। हमन छोड़ दे, हमन गरीब आदमी है, खाली जवान हो भी जाए है। बॉस, ये हर बार दिन भगावा, हम तू जहाँ जाब, ये लप सामने हो जाए, बॉस। अरे बाप रे, हम नहीं जात, कुछ हमने ना करे। तोन्ने के नाई का जनी कई जने आइन झील में नहाए के जवान होए बिदा। अब का जनी कई जने चला गए। ए बॉस, एकर आवाज एकदम कोयल के ना मीठी मीठी लागत है। अरे तू जा, सुहाग रात मने के का सारे करे साथी? हमसे बियाह करबू, हम तोरे साथ ही रहब। और तुम्हें खरगोश मार के देब, और मतलब चूहा पकड़ के देब, सियार मार के देब, और लीलगाय मार के देब, और घोड़ा हाथी कुल मार के देब, तुम्हें जलाए जलाए भूज भूज के देब, अच्छे अच्छे खाओ तुम। अब हम सियार, चूहा, भेड़िया नाई। हाँ। तो के खा? मनई। अच्छा, एक काम करे, लेकिन गाड़ी ओर से नाई, तू गाड़ी ओर से सबसे पहले, नहीं, गाड़ी ओर से नाई। कहाँ से खियाई हम अपने आप के? बॉस से पूछा ना, हम रुका, बॉस से पूछ, बताई कहाँ से खाई थे। बॉस, या भोसड़िया वाला छोड़ चला गए। तोर बॉस हो गवा। एक काम करे, हाउ देखा के आवत, ओका जा पकड़ ले। ते हमें चूतिया बनावत है। हाँ। चार आँख बा हमरे, चार आँख। हाँ, वो तो जानत है, भागब तोर छंद स्वर है, लेकिन हमार दादा कैसे बताए रहन, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंग कुमति निवार सुमति के संगे। अरे इन्हने दुई मिला के तो मंत्र याद रहा, इन्हने तो भाग गए, लेकिन तीन मिला के तो आज निपटाई दी। आज अब चली दूसरे की।